होई जात है। अब देखा ही है, गोबर पाथा आ है तो इतना घाम होई गे बाटे कि का बताई दी। मने नहीं कहत कि हाँ अच्छा गोबरा पाथ देई, लेकिन का करी, रोज के काम हुआ तो कही के निपकाही के परत है। अब बहिनी गोबर ओबर पाथबे ना, चली देखी उन्हन दोनों जागी हैं कि नाई जागी हैं। का हो नानी नहीं के, या का करत हो? उनके दुइ जनी कहाँ हैं? ए अम्मा, हम जानत नाई है कहाँ है। हम सुबहिया अपन बाहर टार कुल कई के आए न गोबर पाथा, ये गोबरा पाथ बा, ये बचली तो तब देखी तो कहाँ है। अच्छा, तो तुहू के नाई पता बा, तो नानी लोगन अभी तक परियासी हैं, अभी तक उठक जून नाई बा उनके दोनों जनी का। अब बचली तो हम बताई थे, बस ओटवा लइके चला तो लगे जगाई बन के लोगन का, जौन ई जून होई जाता नाई जागत जाती क्यों जनी। अरे मोरी मैया रे, अब्बा तो दोनों मिली के कारनामा शुरू होई जाई, अगर बूढ़ा गई। हे अम्मा, रहे दा, रहे दा, अब हम जात हई, जगाई दे दोनों मिली। उन्हन दोनों का कौन गलती बाटे, हाँ? जब उन्हन के आदमी बहरे रहत हिन तो रात देर तक बतियात रहत हिन उन्हन, तो वही नाते लेट होई जात है, एमे कौनो उ नाई बाटे। और उन्हू लोगन के गलती नाई बाटे, उन्हू लोगन भाई देश परदेश हैं, अपन मेहरारू लड़का छोड़ के, तो कौन बेजाह बाटे, बतियाई लेतिन, तनका सोई जाती लेट ले, हम तो कुल कही भाई, अब चलत हई हम जगाई देब, कुछ कहू ना, हम जात हई जगाई देब। अच्छा, तो जल्दी जा, उनके लोगन के जगावा। हमरे बिटिया का फोन आवा रहा है, कहिस अम्मा हो, हम्मा खातिर पापड़ चिप्स बनाई के भेजवाई दिहो, काहे कि ओकरे हियाँ आलू सालू ई कुल तो बोए बैठाए नाई जात, तो होत नाई, एक नाते कहिए कि बनवाई के भेजवाई दिहो। अब हमरे हियाँ तो आलू अधिकार होबे करत है, अधिकार बाटे आलू सालू, तो अपन पापड़ चिप्स बनाई के हमसे भेजवाए उठी 15-20 किलो। चला जाई अपन खइहें, बाकी होलिया के दिना तो आई जइहें, होलिया के दिना आई जइहें तो अपन फिर यहाँ बना रही खइहें अपन। और जा जल्दी से जगाई दे, और तब चला आलू आलू निकाल दे हम कोठरी में से, निकाल दे ताकि अपन उबाल उबाल के बनाए ढारा सब जनी। अच्छा ठीक बाटे अम्मा, चला चला हम आवत हई। मंगरुआ के पापा, ये हम कहत रहन है कि अब की होली पे चला आवते तनका घरे छुट्टी उट्टी लइके, चला आवते तो बड़ा नीक रहा है होली होली खेले के। कहाँ छुट्टी मिलत है दुलहिन हमार? छुट्टी उट्टी मिली तो आवे के कोशिश करब, पर हमरे कंपनी में छुट्टी उट्टी नाई मिलत बाटे। हमार साहब बहुत बड़ा प्रोग्राम रखत हिन, ओमे हमें बोनस मिलत है बहुत ज्यादा। जितना एक महीना का हम काम कइके कमाई थे, उतना हमें एक दिन का बोनस मिल जात है। तो यही मारे छुट्टी उट्टी लेब ठीक नाई बाटे। और देखो, अगर मिल जाई तो चला आइब, नाई मिली तो कौन बतिये बाटे, गुस्साइउ ना हमार सोना। अजा ये हमारे मंगरू के पापा, हर बेरी यह बात कहत हो, तो हमरे बड़ी जोर रिसिये लागत है, जान लियो। हरदम जब कही था तब यह बात कहत हो। अब बोनस लेके हम का करब, चाटिब का कि ओकरे संगरिया हम होली मनाइब? मने हो देख ला, सबका मनसेधू आवत हिन, सब होली खेलत है, सब केतना खुश होत है। हम बलाई थे तो हमरे अइबे ना करतीन। ई कौन बात होत है भला? खाली बियाह कइके ओकरे बाद चला जाओ देश परदेश? का खाली यही मारे बियाह कइके लायो है का हमें? अरे नाही हमार डार्लिंग, ई खातिर बियाह कइके नाई लायन है। बात समझा करा। आखिर अगर बोनस वोनस मिल जात है तो हमरे ही लोगन के फायदा होत है ना, इनमें साहब लोगन के थोड़ी ना फायदा होत है। जिद नाई करे के चाही, होली बाद चला आइब अगर ना मिली छुट्टी। चला अच्छा ठीक बाटे, रखत हई फोन, जब देखा तब एक बात कहत है, लेकिन अगर आवे के कोशिश करे जल्दी से जल्दी। ठीक बाटे हमार डार्लिंग। का बताई दी बहिनी, ई सबका इहे हाल रहत है, हर साल एक के बात कहिए, बोनस मिले वाला बा, साहब प्रोग्राम रखे हैं, तो का करी प्रोग्राम रखे हैं, ओसे हमें का मतलब बाटे? हमार मनसवा थोड़ी ना हमरे लगे आवत है, हमें हमरे लोगन के नाई तर त्योहार मनावे के चाही, हैं? आवत हिन तो कितना नीक लागत है कि हाँ आवत है, और आवे देबे नहीं करतीन, ई कोनो बात हुआ था? का या बहिनी, ऐसे तोहरा लोगन के है, नहीं आवतीन होली पे तर त्योहार का? अगर ऐसे करत होइहैं तो कमेंट में जरूर बताओ जा, ताकि हमरो तनका दिल का शांति मिले कि ऐसे सबके करत हिन। हमें तो लागत है खाली हमरे ही लोगन के करत हिन, लेकिन नहीं, अगर बताई देवा कि हाँ तोहरो लोगन के ऐसे करत हिन, ना आवतीन नहीं, तो तनका जरम तसल्ली होई। यही मारे कहत ही कमेंट में जरूर बतावत जाया। का बताई दी, अखिए खुले नाई जानत। रात भर हमरे पिंकिया के पापा बतुआत रहिन है, कहत रहन फोनवा रख दा, रख दा, लेकिन रखते नाई रहिन है। दिन में काम करत हिन, रात के बतियात हिन, तो हमार निदिये नाई पूर हुअत। बताओ, उठ के आई के यहाँ दुआरे बैठी है, अबहिनो आँख खुलत नाई बाटे हमार। का बताई? का ए मझिलकी जिज्जी? ओ, का तोहरहू अइहें कि नाई अइहें जेठ जी? ए छोटकी, पता नाई अइहें कि नाई अइहें, कहत रही न कि छुट्टिया पाई तो चला आइब, काम बहुत तेजी से चलत बाटे। और यही मारे पैसा वैसा दिही न बढ़िया, हम जुल्फी उल्फी कटायन है। वीडियो कॉल रोज कहत हिन फोन करके, पर करी त नाई कि देखक मना कही तो अइबे करिहें, यही बहाना अइहें। एक मारे वीडियो कॉलवे नाई उठाई फोनवे। यही नाते कहत रही न, आज देखो अब काव करत हिन, काव नाई करतिन। बहुत जिद्दियान है कि अब की अउतिन तो तनका घूमे टहरे जाइत कहूँ, होली के त्योहार आवत बाटे। उहे तो बतिया बाटे मझिलकी जिज्जी, उहे बतिया बाटे। हमरउ एक जने कहत हइन कि नाई आ पाइब, देखो छुट्टी मिली तो आइब, नाई तो फिर देखा जाई। चला बहिनी लोगन जागी हैं, हम तो कही दादा सोते होइहैं, अब बूढ़ा अइहैं तब कड़बड़ कड़बड़ मचइबे करिहैं, लेकिन नाई, जागी हैं तो बड़ा नीक बाटे। का ए बच्ची, दोनों जनी के नींद पूरा होई गया बाटे? जाग गए बहिनी लोगन? हाँ बड़की जिज्जी, पूरा होई गया, पूरा होई गया बाटे, तोरे रहते हुए ना पूरा हो तो बेकार है बाटे। हाँ और का, बड़की जिज्जी हमरे तो हइया है, एक मारे तो हमरे लोगन के इतना आराम रहत है, नहीं बूढ़ा टूढ़े के मारे आराम मिले। अच्छा तो नानी लोगन अभी तोरे लोगन यही है हो? हम कब का अगोरत है कि अब से आवे, अब से आवे, नींद पूरा होई गई है लोगन। हाँ तोरे लोगन भतार काटो नहीं के, जब देखो तब सोता सोता रहत हो। मने हो देख ले, काम धंधा नहीं रहत, मोटकी कब से उठ के अपन काम करत है, तोरा लोगन परियासी है हो। हाँ? अरे मोरी मैया रे, जौने के डर रहा उहे होई गया। का नानी मोरी, तीनों जनी का मुँह बाबा ताकत हो? हाँ? दुआरे पे आलू निकाल के रख दिए है 20-25 किलो, और ओकर पापड़ और चिप्स बनाई के भेजवाई दो हमें बिटिया हियाँ। और अगोरत आटे, बनाए बाटे जल्दी जल्दी। और तोरा लोगन अबहिन परियास परियास उठे हो, फिर ओकरे बाद अपना घर के खातिर बनाओ बाटे होली में। का कहियो बूढ़ा, तोहरे बिटिया हियाँ पापड़ और चिप्स भेजाओ बाटे? काहे? भगवान ने हाथ गोड़ नहीं दिए हैं, वो नहीं बना सकती? मने हो देख लिया, उन्हें खातिर 20-25 किलो आलू का हमरे लोगन चली पापड़ चिप्स बनाई। हमरे लोगन के और काम धंधा नहीं भाई, दिन भर पापड़ चिप्स, पापड़ चिप्स बनाई। आ? जौने के मारे अब की हमरे लोगन ओथुआ से ऑनलाइन मंगावत है कि करे के ना पड़े, थोड़ा के आराम मिल जाए। तो ये अपने बिटिया का ही बनवावत ही, हम ना जब बनाओ ना हो, जाने कि नहीं? हाँ, और का बूढ़ा, मने हमरे लोगन के आराम मिली कि नहीं मिली आराम? मने हो देख ले, थोड़ा आराम करत रहन है कि अब की साल आराम मिली, तो ये मार के उधिराई जात ही। अच्छा नानी, आराम फरमाए भयू ना, अब बहुत होई गया आराम। चला, आलू निकाल के धरे है, चला जा बनावत जा सब जनी। जाने कि नहीं, ढेर बकैती हमसे ना करत जा। नहीं, ये सोटवा निकारब ना, तो ये लगे हिले के जमाई देब तोरे तीनों जनी का। मने हो देख लिया, कहत ही बनावे का, तो इनके सन कहत ही नहीं बनाइब। तब का बूढ़ा, नहीं बनाइब। तोर बिटिया तू जाना, हमसे नहीं मतलब बाटे, जानी कि नहीं? मने हो देख लिया, बनाए बनाए हर साल भेजाइत है, अब की साल अपना नहीं बना सकती? काहे उनके हुआ नहीं बनावे को बाटे, और केउ नहीं बा घर में कि मिलजुल के बनाई ले? हाँ? खाली हमरे लोगन बना बना भेजवाइत है। हमरे बिटिया हियाँ आलू नाई भय बाटे, उनके हियाँ आलू सालू नाई बाटे, तो हमरे हियाँ आलू अधिकार बाटे। ते ही मारे कह दिया ना कि यही से बनवाई भेजवाई, जब तीन तीन भौजाई हैं यहाँ, तो तीनों जनी करबू का नानी नहीं के, भेजवाई देबू बनवाई के। हाँ? ओकरे बाद फिर होलिया में आइबो करी, यहाँ आई रही तब लगे खाई। एक तो पहिले वाला हुए, भेजाई दा अपन तो अधिक लड़के हैं, अपन खइया बनाई हैं। होली एक दिन तो अइबे करी हमार बिटिया। का कहियो? ई पहिले वाला ताई? ओ, होलिया में अइबो करी हैं। बाप रे बाप, इतना बड़ा दावा। अइहे होली में तो खाई लेइहे जौन बना रही घर का। और भेजाई बजाई बनाई। इतना हम तो नहीं, हम नहीं जे बनावा नावे। जानू कि नहीं, ई दिन दोपहरिया एक करे के परत है, घामे में जर जाए के परत है। हाथ गोड़े ही में जर के कोयला हो जाता, कोयला। तब का छोटकी, ई में जर के एकदम राखी हो जाइत हमरे लोगन। मने हो देख लिया, एकदम हाथ गोड़ लकड़ी हो जाता जर के। बहिन, दुइये चार दिन होत बा गएन, फेशियल वेशियल बढ़िया करा के आयन है, 10,000 रुपया कुल लाग बाटे। और चली हम दोपहरिया में पापड़ बनाई, इनके बिटिया ताई वो। और अब बैठ के महारानी वहाँ से फरमाई देती, खाए तो मिलबे करी, माई इनका यहाँ है, है। अच्छा नानी, तो 10,000 रुपया वहीं फूक के आई हुआ, तबे नाई बतावत रहुआ बेटा, वो नाई बताइस कि नानी हमार वहीं फूकी हैं। तबे कही कि 10,000 रुपया लइके ई करिस का, ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का। खाली मने बताओ है, मुँह पे का करे ई पाउडर पिसान पोते गई रहू है, आ? घरे पोत लियो तू पिसान, का करे गए वो 10,000 रुपया लइके? केउ कहे रहा है? जानत हो तर त्योहार आवत बाटे, ई कुल करे के नाई परी। हे बूढ़ा, हम नाई जानत रहन कि तोरा धरिया ताई इतना कुल बनावे के परी। हमरे लोगन तो घर के खाली जानत रहन है कि अब की तो खाली घर खातिर बनी। पहले उस तो ये कहत रहू कि अब की खाली घर ही खातिर बनी, तो एक मारे घर के खातिर सबके बदे ऑनलाइन ऑर्डर कर दिए है। उ चला आई और रेडीमेड हमरे लोगन जो नाई उ रही खरीद लियब। अब की नाई जब परेशान करे, अब की आराम करब आराम, हम नाई जब बनावत रे बिटिया ताई। और नहीं तो का, हमहू नहीं जब बनावे, ई सब तियार नहीं है। हमहू का काम बाटे, हमहू का अपन लड़कन बच्चन का देखे भाले के बाटे, उहे नहीं लेके बैठा रहे, हम नहीं जब बनावा ना आवे। हे बहिनी लोगन, चुप होई जा, चुप होई जा। हे अम्मा, अब चली था, चली था, अब बनाई लेब। इन्हन के तनिए गुस्साई गई, कौनो बात नहीं बा, अब तीनों जनी मिलके चला, तू अलुइया निकाल दिए हो ना, अब भगोनवा निकाली था 50 किलो वाला, वही में धइ देब, उबल जाई, बनाए ढारब। हे बड़की जिज्जी, हर बेरी ऐसे तू फुसलाई लेतू, तोहार कहा नाई टारित हमरे लोगन, तो एक नाते तोहरे नाते हमरे लोगन का करे के पड़त है, नाई तो हम ई बूढ़ा टूढ़े के मारे एक काम न करे जाई, जानियो कि नाई। चला तोहरे मारे अगर तू कहत हो तो कराई लेब, नाई तो फिर जाइत ना करे ई बुढ़िया टुढ़िया के। चला अम्मा, अब्बा आवत है हमरे लोगन, बनाई लेइत है। ठीक बाटे नानी, चलत है। इन्हन नानी का भतार काटी नना ऐसा है, ये है, उधिनान रहा थी। जल्दी चार फटकार लगावा ना, तदी के मनई नाई होती कि हाँ मनई में रहा। अरे रक्षसन नजर आवत ही। जब देखा तुर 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 करते रहा थी। हे बहिनी लोगन, शांत होई जा, शांत होई जा। तोहरे लोगन तो एकदम पागल होई जा तू, पागल। अब केतना बाटे? 20-25 किलो कोनो ऊ बाटे का? अब तीनों जनी मिलके कई लेवा जाई, बस छुट्टी मिल जाई। हे बड़की जिज्जी, तोहरे ही नाते तो, तोहरे ही नाते कुल का सुने के पड़त है बूढ़ा का। नहीं तो बूढ़ा का पकड़ चुरकिया भननाई देई होई लागे, जौन मिनमिनाते उते रहा थी। मने हो देख ले, इनके बिटिया ताई हमरे लोगन बनाए बनाए भेजाई, इतना अपने अथुआ को होई गए हैं, अपने भेजाई दे बनाई के। लेकिन का करी बड़की जिज्जी, तू ही कह देतू तो करे के पड़त है, नहीं तो हिली तो ना। वो लगे बूढ़ा का हम झाड़ ले कुल मस्ती है, जौन हरदम मिर्गी आन रहा थी, जब देखो तब। अपने बिटियन का बहुत ऊ रहत है, हमरे लोगन का नहीं ऊ रहत है। हाँ, और का बड़की जिज्जी, ऐसा कौनो बात होई तो इनके बिटिया का अगर अंगुरी पिराई तो पूरा देह पिराए लागत है इनके बूढ़ा का। अगर पतोहे का पूरा देह पिरात रही तो वो तो ओकरे माने जीरो, वो तो करही पड़त है, तो अपने गाथा गावे लागत ही कि ऐसा होबे करत है। काहे पतोह मनई नहीं हुआ, खाली बिटिया मनई हुआ यह घर में, पतोहन के कोनो रवा गिनती हइये नहीं बाटे। बस खाली तोहरे नाते, तोहरे नाते बड़की जिज्जी ई कुल करीत है, नहीं तो इन्हों का हम मस्तिया झाड़ लेइत है। तो बहिनी लोगन, का देखत जाते हो? होली आवे वाला बाटे, यही मारे हमरे बूढ़ा बोल के गई है कि नंदिन का पापड़ भेजवाई दियो। जौन कुछ हुआ था नैहरो से तो जात है बहिनी, नैहरो से। अरे अब हमरे लोगन के नाई आवत तो का हमरे लोगन न केहू पठवाई? ई कुल नाई हुआ था, अगर बाय तो भेजवाई देवे के चाही बनवाई के। तो यही मारे बूढ़ा बोली है, अब चलत है हमरे लोगन पापड़ सापड़ बनाई के भेजवाइब, फिर घरहू खातिर बनाइब। तो भैया बहिनी लोगन, तोहरो लोगन होली के तैयारी में पापड़ वापड़, चिप्स उप्स, जौन कुल हुआ था होली में, कुल बनाई लेवा गाँव से। नहीं घामे का कोनो भरोसा नहीं बाटे, कब दयू बाबा अच्छा आई जाए। यही मारे पहले से बनाए रहबा तो बाद में नहीं टेंशन रही। हाँ बहिनी लोगन, बनाए रहा, हमहू आइब खाए खातिर, जरूर से जरूर आइब। हमार यह वीडियो देखत जाया और लाइक करत जाया और कमेंट में जरूर बतावत जाया कि कहाँ से, कहाँ पे बनावत है, तबे तो आइब खाए खातिर, हम जान पाइब, नहीं कैसे आइब खाए खातिर पपड़वा। हाँ, बनावत जाया तो आइब जरूर। यही के साथे लिया था विदाई, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।